का आ छिनार भौजी चिल्लाती है? चाहे अपना भाभी का कपड़ा उतार के दे दो या तुम अपना कपड़ा उतार के दे दो, गैस ना मिले। अरे का भैया? दिना में तो तू चपकाए रहा, तू हमसे का पूछत है? अम्मी। का बिटिया? चहिया बनाए दे। चला बिटिया, चला हम बनावत है, चला। रुका बिटिया, हम चाय धरते हैं। ई तो गैसिये खतम होइ गया है। ए, सुनता हो? सुनता हो? सुनता हो? कहो? पता नहीं कहाँ मर गयो। आज हमार बेटवा बिटिया चाय त पियासा है, लेकिन इनका तो गैस नहीं, आज वो ससुरी खतम होइ के रहन है। का आ छिनार भौजी चिल्लाती है? का रे दहिजरा के नाती, कहाँ देखे हमका छिनारे माँ? नरदात तो बाटू ऐसे नहीं। हमार बिटिया, हमार बेटवा दोनों चाय पियासा है और जाए के चुपचाप के जान तो गैस भरा के ले आवा। मारा का भैया? दिना में तो तू चपकाए रहा, तू हमसे का पूछत है? उनसे तो हम बाद में निपट ले। तू जाए के चुपचाप पहले गैस भराए के ले आवा। अच्छी मुसीबत पाल दी हमरे जियरा के। अच्छा। चली सिलेंडर भराए के लाई अब। जात ही अब एकर लइके भरावे, हमरे जेब मुसीबत ही है। अच्छा। चली जल्दी लइके। ठीक है। हे बिट्टी। हाँ। तोहरे घर में गाड़ी ओड़ी है का? नाही, का भा? अरे होत तो ही एजेंसिया ताई छोड़ देतू। दिखात नहीं है, हम खुदे पैदल चलत ही। इतना काहे टर्राती है? का कमाई खाते का? नहीं देख रहन तो मना कइ देतू, काहे चट्ठुआ से मार दू। जात ही हम अपन पैदल ही चला जा मोड़े फेंक के। तो जाता ना। कस रे, कहाँ जाता है? ले अपन सिलेंडर, अपन लड़का का देला, अपन मेहरारू। हाँ। भेज दे नहीं हमका सिलेंडर भरवावे। तब जरा चापत ही नहीं बाटू, जाबू ना भरावे, हम जाई भरावे। अपना ही हमू छुछुआ, हम जाई सिलेंडर भरवावे। साले, हम छुछुआत ही रे, छुछुआत ही। कहाँ छुछुआत ही? कामे से घर है। कौने कामे से? अब भाई एक झाप मारे भाई, मूत मारबे चड्ढिन में। सारे काम धंधा नहीं करते ही, जाए सारे इज्जत से भरवा के ले आए इज्जत से। उठा सारे गैस। पकड़। भाग। भाग। ये ससुर आई यहाँ पे काम बतावे। भैया गैस दे देते हैं। गैस नहीं है। वो काहे भैया? चाहे अपना भाभी का कपड़ा उतार के दे दो या तुम अपना कपड़ा उतार के दे दो, गैस ना मिले। अरे यार भैया, भौजिन तो 1000 रुपये दी ही। चाहे तू 1000 दो, चाहे 5000 दो, गैस ना मिली तो ना मिली। ठीक है भैया, ना देवे तो कौनो बात नहीं है, जात ही फिर अपने घरे। आवत हैं। का हुआ? का हुआ? कहाँ छुछुआत हा तू? अरे छुछुआत है, कामे से करे है यार, तू बताओ तो यार, छुछुआत है, का छुछुआत है? गैस कब से खतम या है? गदेले चाय पिए के लखत हा, तो उनका छुछुआत छुट्टी ना ना, उनका भेजे दहिजरू के नाती का, तो उनका 4 घंटा हो गया, लौटे ना है। अरे मान ला गैस खतम होइ गई है, का कहती लकड़ी बनाए ला चाय? तू इन जाके फूका लकड़ी, हमारे बस का नहीं है। अच्छा, अच्छा, बड़ी सुकुवार के बिटिया होइ गया है तू ना, जौन का कहती है भाई हम चौका चलब, हम चाय बनाए के चूल्हा जलाब तो तू चाय पीबू। चली जाओ तो है मेहरारू कितनी आई कितनी गई, जाते है फिर छुछुआ जा। जाता तो जा ना, अब भाई गरम गरम बनाए रहा, भाई के खाए ले फिर चला जाए। हियाँ गैस सिलेंडर लावे, मिली नहीं गैस निपोरा कुछु, मरि गए दौड़त दौड़त। वहाँ आ गए गैसिया लेके। हाँ, आ तो गए हो। आवा हो, गैसिया पाया? ले अपन गैसिया। हाँ। हुआँ भेज दे रहू जो नाटे, चाहे तू अपन कपड़ा उतार के दे दे, चाहे हम अपन। मिले वाला नहीं है सिलेंडर उलेंडर। तो अपन चड्ढिया उतार के दे। रुपया। काहे ना देहे? 1000 रुपया दे के भेजे रहू, हुआँ 5000 रुपया देहे, नहीं देत हैं। एक काम करा, जानती है ई सकम, अभी गैस फैस धरा हुमुल, चला कुल्हरी उल्हरी लेके लकड़ी काट के चूल्हा प आग जलाई। तुहिन बनाया। हाँ, चला हमहिन बनाउब बस। भैया, कै रुपया भए? रुपया भए। कितना भए? रुपया। कै रुपया भए? अरे, तनिक गुटकवा ई थूक के बोल लेते। 40 रुपया भए। 40? हाँ। अबे तो कहत रहा 30 रुपया। 30 रुपया गाड़ी के भाड़ा भा और 10 रुपया गुटखा के भा।